तुका हम 55 दे देई। फूटा फाटा दे तू थारिया, आइल बा कबाड़िया, निकल तू घर से। अरे केउ बा हो? अरे ए काकी, दतोरी हरामी के, गाँव के लइके सारे मरी गएन का? अरे मोरी माई रे, दोनों सारे पीटे ने उल्टा फुल्टा बोलत हई। अरे ए काकी, अरे साला, गाँव में केउ देखात ना, चोरी करे के परे। आउ करी, धंधा पानी कुछ ना आवे, तनी इधर उधर मार लेई हाथ, देखी तनी तो। ए ससुरी, देखी तनी कहीं और बा माल पानी। तो इस जमाने को क्या हो आ, ले लो कबाड़ी, कबाड़ वाला आया भैया, ले लो कबाड़ वाला। ओ कबाड़ वाला। अरे, धत तोरी छिनरऊ के, तोरे से गिर जात हूँ बार बार। तोहई सबका उठाए धरी है मन। अरे, तू देखात नाहीं का? अरे, तू का ये गिरी है वो? चला अंदर। अरे, कबाड़ वाला आया है, कबाड़ वाला। अरे भैया, कबाड़ दे दो, कबाड़ी वाला आया है। अरे का काकी, कुछ रखे बाटू? अरे भैया, तू रखे बाटे कि नाहीं बच्चा? नहीं, हमरे घरे ना आए। अरे बच्चा, देखा लड़किया पड़ के हगे होंगे। अरे हमार कहे के मतलब, लड़किया बच्चे कुल डेब्बा फब्बा बीने होई, देवाई देते। लड़किया बटबे ना गए, कुल स्कूले गए। अबे तोरे लड़के नाहीं भएन? नहीं। अरे राजू, साढ़े उमर होई बा, लड़किया बच्चे नाहीं तोरे भएन। काउ करी, बियाह नाहीं भवा तो। अरे रनुआ रहबा। अरे आइ रही मेहरारुआ, चली गई छोड़ के भैया। चली गई? हाँ, कमाते नाहीं ने। अरे जब न कमइहैं ससुर, दूसरे के साथे पटि गए हो, निकल गए फुर्र से। धत तोरी हरामी मारे, तोरे जवानी के, धत, हम यही उमर में ना चार चार ठौ रखे रहे। अरे छिनर तू का गिरत है? अरे बच्चा, बुढ़ाई जान देखत है, ससियाई नाहीं यही। अरे काकी, का करी काकी, जानत हौ, उमर होई गई, 2 रुपये न कमाब न, चले न खर्चा। अब इनके कि ना हम और साँड़ से घूमत, हमार बुढ़िया छोड़ के लिया, तब का करब? हाँ, चला हम चल सही दूसरे गाँव में, और बियाह कइल पगलू, जा, जा तोहरी हरामी का मारे, जा। अरे के बा हो? अरे कबाड़ वाला आई बा। लागत केहू बा ना क्या घरे में? रुको तनी तो। साला आजकल धंधा ना होत बाटे। ओहो, अबकी तो रुकी रहो, पगलऊ। अरे मोरी माई रे, कवन मारे ससुरी। अरे तू का गिर गऊ? दे तोरी हरामी के, हैं? बढ़िया केहू गिर गऊ, उहे मिलाए ले। तू गिरावत है। अरे अब तू चले हमरे घर। अरे, अरे, भाई रे। अरे बोले भाई रे, ससुरी घरे में नहीं, नहीं मेहरारू रही, हम ना था सकर ये, जल्दी भागी, जल्दी भागी। अरे मोरे माई हो, अरे तू कहाँ गए हो? चला जल्दी से। अरे कबाड़ा वाला आया है। अरे ये नन्हा मुन्ना से आई। का? कुछ रखे बाटा? ना। अरे लावा कुछ रखे, वो 2 रुपये तो है, दे दे। भाभी का। भाभी? हाँ। भाभी के लिए क्या हुआ? ठीक बा। जा, जा, जल्दी जा, जल्दी जा, हाँ, जल्दी जा। भाभी। हाँ। नल्ली वाला आए बाटे। नल्ली वाला आए बा? हाँ। चला देखी। अरे कौनो, अरे। जादू भरल तोहरी हो नजरी, करे ना नौकरिया देई हो राम। आज हो दादा। का पिल्लू, तू तो कहता नल्ली वाला, ई तो कबाड़ लेथिन। कहाँ सोन पापड़ी बा? दिखावा तनी तो, हमें तो ना दिखात बा। अरे बच्चा, सोन पापड़ी बिकी ये कुल। हम जवन और कुछ हो ले आओ, पैसा दे, नोट भी ना। कबाड़ बाय ना? अरे, तोहरे पास काउ नाई बा? तोहरे पास कुल लौकत बाटे। हम तो कहें जानवर लेत है, लेकिन तू कबाड़ अरे, हम वो लेब। तोहरे चक्कर कुल लेब। का कहा? अरे, हम कुल लेब, कुल लेब। गाय है, का है? साँड़ो लेब, साँड़ो। चला, लावा। चला देखाई जानवर के अपने। अरे रुका, रुका, हम खड़ी कइ देई तोहैं। अरे तू अबकी रुकी रहू, कंटासा पैसा आई बा। तू ही रुकिन, हाँ, रुकी रहा, आवत है हम। ये देखा है गैया। आयो दादा, कौने कौले कुलियम के हम कहले आवत हऊ, ये है? हाँ, हमार सौदा बहुत बढ़िया बा है। अरे, तोहार सौदा तो हमका बढ़िया लगता ही बा। बताओ, कितने में देबू? कितना लगावत है, बताओ दमवा तू। देखा, ये समय योगी सरकार एकर महंगाई कम कर दे हैं। अपने हिसाब से बतावा, तब बताई। तो यो ले। हाँ, देख ला। ओए। मरते ना हमार गैया। अरे, ई तो जैसे पियासी पिल्ली। ओहो, ना मनबू, बढ़िया त लागत हऊ तू हो। और का? अरे, तोसे से अच्छा तोहार गोसाई है हो। अरे, तू सुनत हो, गोसाइये के अपने लिए चल तू ना, मजा आई जात, तुम्हें पेट भर के एकदम खियाई। मस्त बा, एकदम मस्त बा। कितने में देबू, एका बतावा अब तू? कितना दाम लगावत है, बतावा। एक बात बताई? बतावा। देखा, ज्यादा नहीं, 4200 रुपया हम लगा देत है। 4000 ना मिली, ठीक बा, निकल जा तब तू। अरे भौजी, अब हम तोहई का बताई, एकरे के नाही गाय हम 3-3 हजार में नहीं लेत, तोहई हम देख के ले लेत है, जानू। का कहा है? अरे, कहे के मतलब तोहरे से गरीब आदमी है, ले लेत है। गरीब है तो का लूट के ले जाबा का? अरे, ऐसे ही काहे बोलत हऊ तू, बतावा, हम तोहे 5000 दे दे। 5 नहीं, 50 लागे, ले जाए को तो बतावा, नहीं तो निकल। आयो दादा, आपन सौदा लगावत बाटू। का? अरे, हमार कहे के मतलब ई 50,000 ला है बा। काहे ना, हमार माल बहुत मस्त बा गाय। आय हो दादा, तोहार त माल बढ़िया बा, लेकिन है गैया के माल ना बढ़िया बा। का कहा? अरे, हमार कहे के मतलब बढ़िया बा, लेकिन दाम ज्यादा लगावत हऊ। दाम जोन लग गए तोन लग गए, लेक हो तो बतावा, ना लेक हो तो निकला ऐसे, बकवास न करा फालतू। अरे, ऐस काहे बोलत हऊ? एक काम करा, तोरे के उहे बुलाए लाओ जानू। पिल्लू, देखा बाबू हुए, बाबू बुलावा ना तो अपने भैया बुला के ले आवा। हाँ, हाँ, भैया, ये जल्दी बुला लेके आओ। जल्दी से बुला के लावा। अब तो ये चला गया। अरे भौजी, एक बात बतावा, तू का हम 55 दे दे। ये कौन बदतमीजी है? अरे हमार कहे के मतलब, इतना खुश हुए रहो, तू का 55,000 दे दे। तू गाय खरीदे आए, बकवास करे फालतू आए है। अरे का गरमात है भौजी? गरमात है हम? अरे हमार का बुलाई का? अरे हमार कहे के मतलब ही ना है। हमार कहे के मतलब इतना खूबसूरत जवान हसीन है, 55,000 ले ले। केका कहत है तू? जैसे हमार कहे के मतलब जौन समझ ले। का समझ ले? अरे तू गाय खरीदे आए हैं, बकवास करे आए हैं, बदतमीजी करे? अरे का गरमात हऊ भौजी, तू कहा तो है हम 10,000 एक्स्ट्रा दे देत है। ऐसे नहीं ले। मोबाइल चलावत हो? नहीं, मोबाइल ना चलावते। अरे जैसे हमार कहे के मतलब ना, छोटका, मोबाइल ना चलाओ तू, देखत हो भंगार बेच बेच आईफोन ले बाटी, तोहे जाई दे का? जानू? तू गाय खरीदे हियाँ आया कि हमें मोबाइल दे आए हैं? अरे। बुलाई का? ए, अच्छा, हम जात बाटी तब, ठीक बा? अरे, दिन भर मोबाइलिया देखबे का रे? लेकिन एक सेकंड। अरे, तो एक्का जाए देखत है दिन भर में, कहाँ दिन भर देखत है? एक्का है जाए के हाथ हा सराउ नहीं के, यहीं बैठे बैठे चापत हा रही के। कहत है जाए के यूरिया खाद ले आवा, सुनात नाई ने। बाबू। अबे का है रे? अरे भाभी, चाहिए बेचत हई। चाहिए बेचत ही? ये चाय बेचत बा? चाय नहीं। हाँ। चाय। गाय? हाँ। अरे के आए बे गइया ले? पता नहीं कौन। ए नंदवा, चल। चला बाबू, चल, चला, देख के आई तो। चला। चल, सारे देखी थे। एक महीना होइ गया, साफ नाई करे रहे इनका। आज इनका हीरोइन बनाई दे, चमकाई तो। ए दिनेशवा। हाँ काका। करे कौनो आई हन गाय खरीदे। गाय खरीदे? हाँ। तो तब जाए बेचता ना। अरे बेचे का, छोड़ के ले चला जात बा ऊ। सही में? और का? अरे चला, हम लाश लेके आए। चल, चल, देखी तो। चला, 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 कौन है साथ? अरे भौजी, एक काम कर, तू हमका सौदा ना दे पाइबू, ठीक बा? अब हम चलत हैं, ठीक बा? रुका, नदी गाड़ू, कहाँ जात है? अरे, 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 भैया, अरे, भैया, अरे, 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 आयो दादा। अरे, देखा, गिरा के मारे एकदम। आयो दादा, अरे दादा, अरे दादा, अरे भैया, का होई गयो? बाबू, तू मार, तू मार, तू मार। अरे भाई। गाय छोड़े। अरे, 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 सारे नहीं कहते, हमार गाय छोड़बे। अरे, कब का झूठ बोल रहा राजू को। अरे, हमार लड़कवा कहे से कि अरे, गाय छोड़े आई है। अरे। अरे, हे बाबू। अरे। देख ला, चोर एस बना बाटे, गाय छोड़े आई हो। अरे, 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 मार। अरे, अरे, भाई, तोरे से सुना, जब पहले एक काम करा, लड़के तोहर काम पर, ओका बेला पूछावा। आई हो दादा, आई हो दादा। अरे, अरे, अरे बच्चा बताओ, हम गाय छोड़ रहे हैं? अरे आई हो दादा। ए बाबू, दत्तोरी ये चोर, आँख मार आई। तो ये चोरी करत रहा सारे दवाई। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे, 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 ए भैया। अरे, गाय छोड़ आ गया है। अरे बताई तो झूठ बोलत है ना? दत्तोरी हरामी का मारे भैया, तोरे है कि हाथ है गोड़े गिरत है, झूठ बोलत है सरवा। अरे मोरे भाई, आई हो दादा। भाग, बैठे रहो, बैठे रहो। अरे, अरे बच्चा, आई हो दादा। ए, ए, ई झूठ बोलता है। एक काम करा, तोरे से अपने पतोह से पूछ ला। आई हो दादा। ओ दादा, पूछा, पूछा, पूछा। अरे, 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 अरे पतोहिया, का बात भाई? बाबू, ये गाय खरीदे ना आए हैं, छिनराईपन करे आए हो दादा। अरे, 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 घोड़वा सरवा, हमारे पतोह करे सारे छिनरात रहे, हमारे पतोह आए हो दादा। ए बाबू। अरे दादा। मार बाबू, मार। आए हो। अरे, अरे, मार रे। मार बाबू। अरे नहीं, का रे नंदवा, तै लखा तो मार सारे के। अरे, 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 मार रे। अरे, मार रे। अरे, उठ सारे। उठ, अरे, अरे, उठ सारे। अरे, अरे, अब पजरवा तो डर में दे तो नंद। उठ, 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 अरे, उठ। उठ सारे नहीं के। ए बाबू। अरे, ये का लेके बांधा? क्यों तो खात नहीं बे? ए, रस्सी लाओ रे, ए। अरे दादा। रस्सी लाओ, सारे के बांध के मार पेड़े में। ले चला, वहीं बांधे पेड़े में। हाँ, ले चल, ले चल। आवा, ए, कहाँ जा रहा है तू? ए, रुक, रुक। ए, घर कहाँ तू? अरे भैया, हमारा घर बीबीपुर है। का करे यही आ रही? अरे भाई, हम भंगार वाले हैं। भंगार वाले हैं? हाँ। साइकिल कहाँ तू? अरे भाई, देखा वही रुआ नंबर, हमरे कुछ लौकत नहीं बा। एक काम कर, एक काम कर। हमरे कुल, सुन। हमरे कुल लौकत है। अरे मोरी राई हो डाला। सुन, पहले, पहले सुन। हाँ, हाँ। यहीं से सीधा ही हाँ। भागता ही जाए और इधर देखे जिन घूम के, ठीक बा ना? अरे बचाई। और अगर यहाँ दिखाई गया ना, मार के ना, दोनों गोड़वा एकदम से तोड़ दे, डोलू न पब्बा। अरे बचाई, हमरे कुछ रिकॉर्ड नहीं बा। अरे, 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 दादा। अरे, दिखाई ना, तो। दिखाई ना करे। दिखाई लगा। हाँ। रुक जा, हम जात हई। कौनी कहीं जाई आई।